जान लियो। हमार मन होई तो काम करबे, मन होई तो ना करबे, समझ गई? ये धान कटावे नहीं आए ना। हाँ, तो हमका पंचन का रखावे आई होइहैं। अरे मझलई जिज्जी, तुमहू जौन बताओ तो रखावे का कहूँ, कहूँ का भागी जाइत इनके भैयन का छोड़ि के। ठीक जवाब दीन, कहीं नहीं चंपिया। हाँ, का लड़ी लड़ी खावा जाए कौनो हुआ, इनसे डेरावा जात का, अपनी मइके में है ना। अरे बड़कई जिज्जी, जल्दी जल्दी सेंढ़वा बनाई लियो, खावा जाए फिर। हाँ भौजी, तई जल्दी जल्दी बनाओ, लागी भूख। हाँ, बनी रहा, बनी रहा, खाई लियो। काहे बच्ची होरी घर से खाए के नहीं आई तू पंची? ई तो हम तीनी जने अपनी खातिन बनाइते रहन। भाई, तुम हमका पंचे क बनाए खाने दिया हो ना, तो हम पंचे चली आना अपन राशन पानी लइके, के हुआँ दिन भर धान काटब, हुआँ बनाउब, चाहे जौन खाई बनाई अपन। लेकिन तुमहू पंचे चलिए, तुम्हार पंचे के हिस्सा सेंढ़े वेंढ़े थोड़े बनाए ना। अरे तो का करे के नहीं बनाए, तो इमा आधा आधा सब बाँटि बराए खाई लीन जाई। जौनी तना आधा आधा सेंढ़वा बाँटि बराए खाई लीन जाई, वही तना यहाँ नहीं कहि दिया तो कि धान आधा आधा बाँटि बराए, आधा आधा पहटा कटाई लीन जाए। का बड़कई जिज्जी? बड़कई जिज्जी, सही कही तना? हाँ, हाँ, बिल्कुल सही कहती हो का। जब बाँटि बराए खाना हमार पंचन का खइहो, घर मा खाए बनाए के हियो खइहो, तो बाँटि बराए हमार पंचन के हिस्सा कामो करवाओ। अउ का सही बात का, का खाली हमार पंचे के नाम पट्टा लिखा के हमहिन पंचे काटी? आखिर 6-6 महीना बैठी रहतू, खातू है, त अपने हिस्सा का धान नहीं काटि सकतू? 6-6 महीना बैठी रहित बच्ची होरी, त अपने महतारी के लगे परी रहित कि तुम्हार कमाई कौनो खाइत है। बड़कई जिज्जी, अब इनके कौनो दिन सास का बोलाओ, इनके मनसवा तो आए के लौटि गए हैं नंदोई जी, उनके तो बस का कि इन कथा कुछ है नहीं, इनके सास का बोलाओ, वह चंडालिन, इनका चंडालिन का चंडालिन से पाला परी तब ठीक रही। नोन नोने का यहाँ काटा था। कहूँ ऐसा ना हुआ कि सासू का यहाँ बोलाइ लिए रे। अरे नहीं, हमरी सास का बुलावे के जरूरत नहीं ना, जब हमार मन करी चली जावे। आ नहीं, हम कहन धान वान कटाई लइ जाए अपन, जौन है कि अपन तुमहू पंचे का आराम मिल जाई, लाव कटाई लई। हँसिया लाव काटी, या तुम पंचे बैठ के सौंता लिया भाई। हरिया बच्ची कहाँ सूरज हुई गे, आ फिर काटवा, हम पंचे बैठ के सौंताई लई थोड़ी देर। अब बढ़िया बात बनी बड़कई जिज्जी, अभी दुई जनी काटे, हम पंची खावा जाए आराम से। देखे बड़कई जिज्जी, देखियो, तिनी ससुरी जाए का नाम लइ लीन गवा तो हल्दी से कैसे करे लागी धंधा। आ ससुइया का नाम ले, काहे कि ससुइया बड़ी तेज है इनके, ससुइया का नाम लइ लीन गवा तो हल्दी से काटे लागी। ससुइया का डेराती थोड़ा अपने ससुरिया में। हमका तो लागत है बोलाए लीन जाए का तई इनके बुढ़ीवा का ससुइया का यहाँ, तब ई जाए, ऐसा तो जइहैं ना। अरे हाँ बड़कई जिज्जी, आज संझा कइहाँ बड़कऊ से फोन करवाए तई कि हमइन पंचे ना कर दीन जाए संझा कइहाँ। धीरे धीरे बोला, चुपा रहो, नहीं तो बस सुन लइ जइहैं। संझा कइहाँ वैसी चला जाई बहिरे बहिरे, तब फिर वैसी बात करा जाए इनकी सास से, कह दीन जाए लिए आने चली आवे निका। कह बहिनी, हमारी बढ़िया सलाह बनान ना। हाँ बड़कई जिज्जी, हाँ ठीक है, ठीक है, संझा कइहाँ बात जरूर कर लीन जाए। तीनों मिला खुसुर फुसुर लगाए, का जानी का बतलाती। कौनो न कौनो पलनवा जरूर बनौती होइहैं हमका ससुरे पठावै का। अच्छा बड़कई जिज्जी, भाई ला सेंढ़े वेंढ़े बन गए हुए तो अति देर तक बहुत सबर कर लीना है। अरे दई तो हम सोची थे कंठे बन जाती नहु चुड़ैलियन का दई दई दे उन्हन का। अरे ई का हम देखित, ए तीनों मिला बैठे हमारी बिटिया धान काटी रही। अरे बड़कई जिज्जी, तब भी गौना एने सुनावा जाती नहीं, मनोरंजन कराओ, हैं? नहीं तो काटे दिए दोनों चुड़ैलियन का। ओ देख लोले लाल की नानी होने का दिया खाओ, हमार बिटिया धान काटे, नानी होरी बैठ के आराम से मस्ती करी रही, मस्ती। का रे बहुत मस्ती सूझी तुम्हार पंचन के, मनमानी करे लागी हमार बिटिया, तिनी सुधरे लागी है तब। ज्यादा भौजी अपन जनावे लागी, हमारी बिटियन का नौकरानी समझ ले है लोले लाल की नानी होरी। अरे नाही सासू अम्मा, ऐसे न कौनो बात नहीं रही। हम पंचे अब तक का सबेरन से हमहिन पंचे पूरा ये जौन काटा परा है धान, हमहिन पंचे सब काटेन सासू अम्मा। ई तो बहिन दोनों जनी गई हैं, कहिन भौजी थारा सौंताई लियो, आ हम पंचे लाव काटी थे, तो वही खातिन बस 2 मिनट बहिन, 2 सेकंड नहीं भई, बहिन यानी लग गए। तुम कही दिया घुघुट्टा हो करिया ठाऊ करियाऊ, हम मान ली ना। ना माना सासू अम्मा तो अपनी बिटियन से पूछी लियो, ई लगे एको सेकंड नहीं भई, ई लगे आके खाली बैठे न है, बाकी पूरा खेतवा, पूरा खेतवा हमहिन दुई जनी काटा है। हाँ सासू अम्मा सही कहती दूनो की दूनो, हम कहन हम ला नाश्ता पानी बनाए ले, सबेरा में खाए के कुछ चला नहीं तो दुई जनी कहन हम तुम्हारी हिस्सा बड़कई जिज्जी काटी लियाबे, आ तुम जौन है नाश्ता पानी बनाओ, आ तो दी भुखाई जाबे, तो हम कहन चला हम बनाए दुई जनी काटो, बाकी कटवतिया रही तो चंपा बच्ची होरी चमेली बच्ची होरी आके बैठी, तो वह कहे लागी कि ला भौजी हम काटी तो पंचे सौंताई लियो। कई रे चंपा चमेलिया, तोहिन बैठा है अपनी भौजाई लोग कइहाँ। अरे नाही अम्मा नाही, जबरियन ई दुई जनी जबरियन धमकी दे दे कहिनी, धमकी दिहिनी, कहिन जाओ धान काटा जा, नहीं तुम्हारी सासू अम्मा के बोला के तुमका ससुरिया पठाए दे आबे। अब बताओ घुघुटा, अब का बोलिहो? हमारी बिटियन का धमकी दिहो, हमारी बिटियन का धमकी दिहो, हमारी बिना परमिशन के हमारी बिटियन का ससुरिया पठवा रहा तू पंचे। ई तुम्हार पलनवा यक्कौ काम ना करी, सब पलनवा पानी फेर द्याबै पानी। टेंशन ना ले रे चंपा चमेलिया, अरे काऊ ना बोलाई कहू के तोरी सास वास कहिया। चल चल यहाँ बैठ, बनाइस तो भौजी से एड़े वड़ा खाए ले, खाए ले फिर चलो। आ ना तो का बोलावे दुन्हन कहिया, चलो अपन जब ना लड़िकवा भुखानी है, दूध दूध दे दे चल है। कहाँ सेवड़ा बे बनी नहीं गए, बे तो बनौता ही है ना, जा तो दी दूध दूध पिया आ जाए। अरे नाही, बनाई ले, आराम से बनाई ले, जा छोटकी मंझली जा धनवा काटू जाए, बनाई ले आराम से जल्दी जल्दी, तो अपन बिटियन का खवाइन के लई जा पाए। ला, हाली हाली बना भौजी, सेंढ़वा खवा हमका पंचन का, फिर जाई घर का। जौनी सबेरे से काम करे, भूखे मइहाँ, उई धान काटे, आ जौनी आराम से सबेरे से बैठे, उई खाए सेंढ़ा। ए बड़काई जीजी, सेंढ़ा वेंढ़ा दिया ना कहू कहिया। हम पंचे सुबेरन से मरी जाइत है, ई पंचे खाए आराम से, हम पंचे भूखा ना मारी। बना रहा रे पतोहिया, बनाई ले जल्दी जल्दी, ओका कहे दे छोटकी का, बनाई दे, जत्ते खवैया वत्ते पुण्य मिली। का बहिनी नंदन का खवाए पुण्य मिलत है? हमका तो नहीं लागत ई भी चुड़ैलियन का खवाए कहूँ पुण्य मिलत है। देखे अम्मा, चुड़ैलिया कहते, चुड़ैलिया भौजी। अरे ठीक है, तो कहा चुड़ैलिया से कौनो कम थोड़ा रहे हो तुम? हाँ?